जब से आए सेठ, हट साले के सामान। जब से आवा है, बस सामान सामान गिरवा ला, का चाही तोका चाही, दांत उचारे वाला चाही, का का, धर का सामान नहीं। का बताई यार, उधरिया वाले से तो बड़ा हमार दिमाग खराब होइ गया है। जेका देखा सब उधार लइ जा, लइ जा, कौनो आवे ना आवे नहीं लेता दुकान पे। देखी यार, महाजन आवे वाला, हमका पैसो दे का है। के के है, मैं उधरिया देख ली पहले हम। हाँ हो, ई तो उमेश यादव के पैसा बाकी है यार। अबे, एक पैकेट निरमा लइगा है। मोबाइल नंबरो देहे हैं, फोन लगाई इनका पहले तो आज हम बताई। कहाँ गा हमार फोनवा यार? फोनवो नहीं मिलता है यार, का करी हम? यहाँ आएगी का? साइकिल वाइकिल। का है? भलाई। कहाँ यहाँ दुकनिया के लोग में घुसो रे, चलाओ। प्रणाम सेठ जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रहा। ई का अबे, खुश रहा? अरे तुम तो कहा खुश, नमस्ते, हमके खुश रहा। चला हमका सौदा दे देतो। का चाहिए? अरे यार, तोरे दुकनिया तू हमका ला तो दिखातो नहीं है, जौन मांगे आए रही। का हुआ, तुका नहीं दिखाता दुकनिया में मेरे? जौने में लड़की बनी रहा था। जौने में लड़की बनी रहा? हाँ, वह ओका चाही। वह देखा लड़की बनी है। अच्छा, तेल चाही? हाँ, ओका ऐसे निकाला। बतावा ना यार, तू का जापान से आवा है, का जौन अरे नाव पता नहीं है कौन यार। दे दी? चमन्नी वाली, ठन्नी वाली? रुपया वाली हो दे। हाँ, रुपये वाली है। और बताओ भैया, और का दी हो? जौन मनइयन टट्टी कइके लगा के बुरुस उरुस साफ कराथिन। टट्टी कइके बुरुस उरुस लगाई, अच्छा, हार्पिक चाहिए। हाँ, ओका चाहिए, ओका निकाला तो। अरे यार, ले। इतना बड़ा ना चाहिए, हमरे घरे के 50-50 ग्राम हगे वाले आए, दो 50 किलो वाला, छोटा वाला चाहिए। छोटकवा? हाँ, इतना बड़ा ना चाहिए। ई चल जाए कि नहीं? हाँ। घर में? हाँ, हो जाई। एक हो जाई। बनवारी लाल हुआ है का? का? जो लंबा लंबा गोल गोल होता ढुकनीदार। का बे लंबा लंबा गोल गोल? अरे जो मेहरारुन के दिलवन के देथिन, पियत रहाथिन। अच्छा, वो दूध पिए वाला बोतल चाहिए? हाँ, हाँ। आहे का? हाँ, है, है। बड़ा, हाँ। छोटको चाहिए, बड़कवा? बड़कवा दा, जाना पियत परा रहा है। हाँ, एक दा। इतने में काम चल जाता है? हमार नहीं बे, गदेल पी है। लाल सेठ, हाँ। वो वहाँ कोने में गोल गोल लागा है। गोल गोल है? हाँ, ओका लेके आवा तो। एका कहा था? बे यार, जौन डिब्बा में भरा है गोल गोल। वही तो हम सोचे यार, ये तो तोरे काम अगो अगर यार, तो लेडीज से काम आवा था। हाँ, वो। तो दूधो पिए था का तू? दूध है का? हाँ। भैंसी के मेहरारू के? अरे यार, पता नहीं क्या बन के आवत है मगर। लेके आवा। भैंसी के मेहरारू के काम नहीं जाने, मगर बन के आवत है। अमूल दूध है। अमूल दूध है? अमूल बे। अच्छा, अमूल आ। चला। हाँ। करे वाला दे। करे वाला? हाँ, करे वाला। का करे वाला दी? अरे, जौन सुबेरवा चुआ के रगड़ा थी। सुबेरवा चुआ मंजन? मंजन। मंजन चाहे। हाँ, ओका दे। कौन दी, बड़े में छोटे में? ई हमरे पास आहे चुआवे वाला। तो? करे वाला। अच्छा, दौड़ावे वाला चाहिए। हाँ, करे वाला। अच्छी क्वालिटी दी है। हाँ, क्वालिटी बढ़िया दा। देख ले, ऐसे करबा तो एकदम चकाचक रहबा। हाँ, दांत वांत साफ हो जाई ना ऐसे। अरे, सब कुछ सफा थे से। चला, और वो छीले वाला दे दे तो। ये तो मिले लोहारे के यहाँ भी छीले वाला। ते यार, ओका का दिन जौन नौवन छीला थीन। मिले? हाँ, ओका चाहिए। ऐसे बतावा यार, तुझे जैसे लागत आ, कतो देसी देहाती आदमी दिखाता हमका। चला, एक धई दे ऐसे। धई दी नहीं। अब हमार रुपये जोड़ ले तो। जोड़ ली? का मोबाइल में चुरा ले है तू? नहीं यार। तो? हमरे तो आटे यार। तोरे यार? हाँ, और हमरे पास कहाँ मोबाइल है? देखा, कहूँ रखे हो गया। कहाँ गया मोबाइल यार? लाओ, अच्छा, अपने दे, तोरे के जोड़ ली। ला। लूटू लेटर चालू करा। लूटू लेटर? ये तो हमरे कैम नहीं है। पेन ही है। का कैलकुलेटर बोला थी। अच्छा, हाँ, वही बे। हाँ, तो कहता लूटू लेटर। ला, जोड़ा। 2050। हाँ। 101। 100। हाँ। 70। 70। 50। 50। 30। 30। टोटल मिलाए के होइ गया 2040 रुपया। हाँ, 2040। और एका कैसे हम जौन दूधे में घोर के पियावे का है? नाही हो। फिर? पानी में यार, दूधे में के, दूध है ना, दूधे में कैसे भरबे? अच्छा, पानी में घोर के पियावे का है? हाँ, तू तो यार वही बात करत हा बार बार, पता नहीं कहाँ से आया। एक तो ऐसे मूड खराब है उधारी वाले से, और तू आए के ले। चल तई जोत बही में लिख ले। कौन तहाँ जोत बही में चलतिया, जोत बही में लिख, तू आवा हमका बतावे। जोत बही में लिख ले। सारे में जानो खाला जी घर समझ ले, यहाँ जेका देखा यहाँ आवत बस खतौनी में लिख लिया। एक तो लावा उनका उमेश का फोन लगाई, पैसा कहे रहन दे खातिर, उन्हें पैसो नहीं देहन, तो बताई पहले। सरऊ फोनो नहीं उठावत है तो, हैं? फिर से लगाई तो कैसे ना उठाइए? पैसा सारे यही खातिर उधारी कई कई के दिमाग खराब कर दे हैं सब। हेलो। हेलो, राम राम सेठ। राम राम। अब का हाल है भैया? हाल तो एकदम बढ़िया बा। ई बतावा, जौन निरमवा 1 किलो लइ गया, ओकर पैसवा कब लाके देबा हो? कौन पैसवा निरमवा के हो? ई बकचोदी ना करे हमसे फोन, बता दीता है। जौन ओ दिन लइ गया, कहा बस सरियाही परिया दे दे, कपड़ा धोए का है। का दिमाग खराब है का यार? काहे नाही ओ दिना? हम निरमा ले गए, ओकर पैसा दे गए तू का। अब हमका तू चूतिया न पढ़ावा, तहाँ खतौनी में नाम लिखा है, खतौनी पैसा लिखा है, 70 रुपया बाकी है, पैसा लाए के दे दे। चला ठीक है, देखब, हमका याद आ जाई तो दे देब, ना याद। याद वाद नहीं, आज दे जा, नहीं हम आउब तुका तोरे घरे से उठवा लेबे, बता दी तब। हमार नाम बनवारी लाल सेठ है, का कोनो हमका उन्हें समझता का तू? सुना सेठ। हाँ, सुनावा। न, तोरे खतौनी में तो कुछ लिख सकत है, ओकर हम जिम्मेदार नहीं ना। हम जौन याद आ जाई हमका, वही देबै तू का। ठीक है, रखा। रखा था ही नहीं, अब तो वही हम तुका बताई था भाई। जे ऐसा हैरान कहना मार का बताई, दिमाग खराब कर दे हैं। आज जात ही इनका ससुर का पेल। चली यार, हम अपने मेहरारू खातिर कुछ सामान वामान लाके दे दी, तनी खाए पी लिए, मोटाए उटाए जाए। एकरे की जब देखा तब परेशान करे रहा था मेहरारुओ हमका। आज पता नहीं के के मुँह देखे कि चले, का जी कौनो पिलई उलई की गांड देख ली ना आज हम। बहुत साला समस्या। जयराम सेठ। जयराम। का बा यार, काहे बरे इतना ने बड़ा तिरछी नजर से देखत है हो? निरमा पैसा नहीं देता, कहा था कहूँ पैसा बाकी है। अरे यार सेठ, ओकर पैसवा हम तोका दीन तब, लेकिन एक समनवा ले ले रहे, ओकर भूल गए देख, वह दिमागवा में सोचा रस्तवा भाई, यार, तो सोचत आवत ही। फिर लावा। हाँ यार, देब का, देब न का यार सेठ, जो मान लेन तो देब ना। अच्छा। माने मतलब थोड़ी है, ओको देबो भाई, दे दे यार, पहले सामान दे। पहले पिछला दे दे भैया, फिर ओके बाद हम आगे सामान देब, नगद, 4 आना उधार ना होई। हाँ यार, दे पहले तू। 4 आना उधार ना होई। अरे देबे यार, सामानवा दे। पिछला वाला हिसाब लाओ। अरे तो सब सथवा दे देबे यार। का दी? सही के वो 1 किलो वो बादाम दे। बादाम है नहीं हमें दुकान में आज। बादाम नहीं है भैया। तो काजू दे। अच्छा। काजूओ नहीं है यार। तो यार तोरे का है? है नहीं यार। 1 किलो छुहारा दे दे। अच्छा। हाँ, 1 किलो छुहारा ले ले। ले। लावा। किशमिश ये है? नहीं है। गरी? गरी है। तो दे तो एक पौवा। सरक, सरक। अब तनी नीक नीक द्या, सड़ी वड़ी न द्या हो। नीक नीक का हो? तू बतावा, ता जाना, ये सड़ा सड़ा गला बेचत है हम। सब नीक नीक सामान बेची, समझे? और एक का पोलियो मार दे आएगा? पोलियो नहीं मारे यार, क्वालिटी वाला छुआरा आटे तुका दीता, तू तो ऐसा बोल गया यार। अच्छा, मिठात है? मिठाई है। कम मीठा है यार। अरे मिठात होबे करी यार, तू तो ऐसा बता जो मैं शक्कर दबाए रहे गोरवाई के हम। ऐसे दे दे यार, देख ले। नहीं आया, बस तू के पेमेंट करा, बस चला। कै रुपया भा? 570 रुपये दे, 500 के हो गया, 70 ओके। यार सेठ, पैसा नहीं ना। 500 रुपया, 500 ले लिया, 70 छोड़ दे यार। ओरिजिनल है ना? हाँ यार। क्या 70 छोड़ दी? अरे मतलब बाद में ले ले यार। हाँ, ये कहा, जल्दी सामान उठाओ, चला, निकला यहाँ से तू। बहुत। यार, आ तो सामानो न दीस, पैसो देख पर गए का, का बताई हम। चला फिर फंसाउब इनका कौनो दिन।